झुलनी के रंग साचा हमार पिया। अरे पप्पू कोला भैया, जय राम। जय राम, जय राम। और हो आशीष भैया? सब ठीक है भैया। कैसे चले? कौन हमको? अरे यार, परसों झगड़ा भा है। हाँ, झुलनी बरे, बतावा, झुलनी बरे। इतनी महंगाई में कहाँ से ले आए झुलनी? हाँ। हाँ। अरे, ओका इतना ही कहे, तेरा 2 महीने सबर रख, हम ले आके देबै। बस यही इतना, बस लहंगा उठा भाग गएन, बतावा, बिना पूछे पाछे। गाँव में कितनी बेइज्जती होत है कि जे मिलत उतई कहत बा, "अरे, तोहार मेहररुआ भाग गई, अरे, आशीषवा तोर मेहररुआ भाग गई, भाग गई।" बतावा, का करी? अरे, बस तोहरे लगे आए रहे पप्पू वाले भैया, तो एक छोटी सी मदद चाहिए, बस केवल छोटी सी। बतावा यार। छोटी सी। अरे, बताऊ बे। अब कैसे बताई? नहीं, ये बात ना। का भा यार? मना त न करबा? छोटी सी हेल्प चाहिए, छोटी सी। अरे, जब बतउबे तबे तो मना करब यार। अब जनते ही यहाँ ससुरारी जाब, हाँ। मेहरारू के लिए आई आवे के बाटे। हाँ। थोड़ा थोड़ा गड़िया चाहत रहा भैया। गड़िया चाहत रहा? हाँ, पप्पू कहले फिर गड़ी बस तुरंत तेलो डराए देबै। अरे, और कुछ अगर बिगड़ा होई, बतावा, हम वो बनवा देबै। एमे कहा तू? मेहरारू भाग गई बा हमार, मेहरारू बाटे। अगर दू ठे होत तो तोसे ना कहित कि हम। ना, मेरे चार ठे यहाँ। गाड़ी वाड़ी नहीं जाए से। अरे, अरे भाई, पप्पू वाले भाई, तू ना मदद करबे, केकरे लगे जाबै? अरे यार भैया, बड़ा आशा लेके आए बाटे, बड़ा आशा लेके। मना जनी करा, नहीं मेहरारू हम कैसे ले आए, बिना मेहरारू के रह ना पाओ। अरे तो यार, तोरे मेहरारू ठेका ले राजू हम। अरे ठेका ना, पप्पू वाले भाई, तोहरे गाड़ी आए भैया, ये जिन कहा, मेहरारू के लिए आई जावे, जाओ, छोट छोट लड़के हैं, छोट छोट लड़के हैं। हाँ, लड़कियाँ हैं। अभी भैया, नमस्ते। जय राम, जय राम। ई जरा, जरा चाबी देता भाई, तरफ के। के सूरज भैया? अरे यार भैया, हमार मेहरारू भागे में जाता है आने, और गाड़ी का हम आए बड़ी, थोड़ा भैया हेल्प कर देंगे। अरे यार, बस हम पट्टी तुरंत। अरे यार, चुप रह, जाता दूर यार, यार, गाड़ी अरे यार, भैया यार, पट्टी तो तुरंत ही आओ, इनका बाद में दे जाना। हाँ, हम ना देबे गाड़ी। अरे, अरे 5 यार, मिनट। तो ओकर केवल पट्टी से आवे बाटे, हमार मेहरारू भाग के लिया आवे बाटे। अरे यार, ये ससुरारी में इनका देर लागे हमका। जब ये ले आओ, बस तुरंत ही 5 मिनट लागे। ना, ना, हट, चले जाते ऐसे, भाग, भाग, हमने गाड़ी नहीं दे, भागा, भाग जा ऐसे। अरे यार, जा यार, का रुबात आ तू? अरे यार, सूरज भैया, तो ओकर तो पट्टिए जाए के बाटे, हमका जाए के मेहरारू के आना है। यार भैया, बस 5 ही मिनट काम लगा यार, तुरंत ही जा, तुरंत ही आओ, हम पट्टी से, ओकर बाद तू चला जा लिए के। अरे यार, बात बता, हर काम ना हो सकत का? यार। बस हमार काम बने वाला रहा, तू फाट पड़ा यार अच्छा, बीच में। अच्छा, अच्छा, एक काम करा। हाँ? अच्छा, गाड़ी तू ही ले ले। हमका पट्टी से जावे करबा ना, वैसे हमका पट्टी में छोड़ दे। अरे, बहुत बढ़िया क्या है? अरे, गाड़िया दे बस तू। ऐसे कैसे दे दे यार? अरे, गोड़वा गिर जाई। अरे, हटा यार। हम गोड़वा गिर जाई, गोड़वा मिल जाए लेके जाए भैया। ए, गोड़वा दे यार, तब ये ले। हट जा, और भैया। ए, काका। ए, काका। चाबी दे। काका, काका, काका। काका, काका। का हो बचवा? अरे मोर काका, काका जय राम, काका जय राम। हाँ, हाँ, हाँ। बैठे, बैठे काका। ए सूरज भैया, काका बैठे। अरे यार। ए काका। काका। अरे गड़िया देवाए था यार, मेहरारू भाग के माने जाए के बाटे, देखा था, रोबात हाँ तोरे भैया, कहा था बुढ़ऊ का करी, उनका तो मारा चार लाख घर में रह जाई। दे चाबी, दे चाबी, जा तो लड़के ले। जा तो मेहरारू लिया है। तो दे देता तो है ना अपन। अरे यार, बाप कहा ना मानता, कैसन लड़का है तू? जवान अरे, तो ऐसा लड़के दे, दे, मत बता, दे। दे सारे। हाँ दादा, हाँ, मांग ले कुछ। कुल गाय में डाल ले भाई, 1 रुपये देख ले ना होए। तो लो बहिनी को तो। पूरा इधर आ, इधर आ, ले भैया, दादा, दादा, दादा। छोड़ दे गाड़ी, हाँ। छोड़ दे गाड़ी, छोड़ दे गाड़ी, अरे। तू वोट डारो तो का भाई, लइ के रहने देखता है, स्टैंड तोड़ डारे, आऊ तोड़ डारे, तो को दिखा दे कुछ कि नहीं, गाड़ी दे दे। दादा यार, बनवाए दे ये यार, अरे, भैया, बनवाए दे, दादा, बनवाए दे। गाड़ी ना मिल पाए। अरे जा, दादा। जा अपने घरे। अब भाई सही क्या है ना, फोड़ डालती है। क्यों रे? यार दादा, बनवाए दे यार। ना है, ये में हमार पूरा पैसे खर्चा हो गया, सब मंगनी ले ले, एक गद्दी फाड़ दे, कुल फाड़ चुका, अब कहाँ से दे, 1 रुपया ना घरे में, कुल एक पीछे चला जाता है। लगवाए दे यार हम। ना, हमका से कुछ नहीं चाहिए। अरे दादा, जहाँ लगवाबो जाए, तू नई साइकिल ले ले, वो चला जाता भाई, जा। अरे मोर दादा, मोर दादा, बहुत आशा के साथ आए बाटी। मेहरारू भाग गई दादा। मारब सारे, इसको बड़ा चल मोहल्ला। और दादा तोरा गोड़वा गिर जाने। मार, फोड़। सारे, आवा गाड़ी ले भाई। गाड़ी ले आवा ले भाई। ले जा, ले जा कर गाल मार देता है। आवाज बतावा भाई। आवाज। सारे तहिन गाड़ी अंदर कर भाई घर में। हाँ, गाड़ी अंदर कर दे, चिल्ला जिन, गए नो धन, भाग गए। हमका खाना ना सही खाई देता दादा है। खाता राजू चिल्लाता है। ए दादा, ए। अरे गड़िया दे दे राजू। होता कहाँ ना है मुड़वा ओकर? आवा सारे, लिया पेड़ा, दे दे, ले जाए, ले जाए, कर गड़िया मार ले यार। बतावे लिया, ये हमरे ससुराल जाए जाना।